भाग जाओ ना, आज हम तोहार गटेवा काट लेब, बताइ दीथे, तू बहुत खून पी लिहो हमार। ना तो हमें पैसा दियो। का करे कौरा कि जाओ मटिया पाट दियो तब देबे। तब दिया तो रहन, 100 रुपया काहे नहीं लिहो? तो 100 रुपया में गोला आवत है? तब का? नाहीं, तब समझाएन ना कि मने लड़का जवान होइ गा है, थोड़े जौन कहा ओका माना करो। हे बप्पा, का करत हो? का करी थे? हाँ। वल्लाह ना, और का करी थे? पैसा धरे हो? जब जानत हो भैया कि हमें भूजा भुजावे ठीक ना है, तब का तो पैसा धरे हो? गोला लेबे रहे, दे दो ही। का करबो गोला भैया? दागे करते कुल मिला है, दागत बाटे, हम एको गोला ना दागे ना अभी तक का। पैसा ना है यार, भाई दिवाली 3-4 दिन बाकी है, कौनो मेर लाई दे, हाँ, तो परेशान लेबे ना। ओका घामे में झुरोइबे कि खूब टाइट हो जाए, तब दागत है ना, तो भुस्स हो जात है। छटपटाओ ना, मरो ना, अभी घर के काम परा है, ओका देख लियो, ओकरे बाद में लाई देबे। ना, हम ही लागे दियो, जाओ, हम ही लागे लेके अइबे। और वो वाला लेबे हम गोला, जो नहीं से इतना बड़ा बड़ा आवत है, दाग तो इसे आसमानो मुड़ जात है। अरे लाई दे, छटपटाओ ना हो। ना तो हम ही लागे पैसा दो, हम लेके अइबे। तो भैया हमरा ना है पैसा भैया, हम ना दुकान वाला दे पाए। नवा गोला लेके आवा है और सबे पुरान बेचत है ना, खत्म हो गया तो हम कब लेके अइबे? जाओ पहले जौन घर के पिछवारे माटी गांजा होगा पहले बहाया, ओकरे बाद में आओ तब देते पैसा। देबा? हाँ। हाँ तो ठीक है, हम जाए बाटे काम के का बाटे। जाओ। कचवाए है सार हो गोला गोला। लाओ जल्दी जल्दी बहाई दी, अब मिल जाई पैसा लेके बे गोला और दगबे। ई रमसवा कौन लेके आ रहा है जो माइस रहा है सब सट से उड़ गवा रहा है? अच्छा हाँ, राकेट रहा, राकेट लेके अइबे। ये गोला और कोनो नवा निकसा है, कौन गोला हुए? मुर्गा छाप रहा, हाँ, लाल लाल मुर्गा छापा रहा मा। बहुत तेज दगत है, ओका जरूर लियो। ओका तो चार पैकेट लेके अइबे। और जौन लेके आए हैं, सबे कहत है कि हमार गोला बहुत तेज दगत है, जब हम दागब ना तो बहिर होइ जाइए, क्योंकि बहिर। होइ गए भैया हमार काम खत्म। अब चली बप्पा से ली पैसा, ले आई गोला और ओका दई दी छता पर जाए झुराए रमेशवा के रे। लेकिन गिन लिए नहीं सर, चोराई ली। कहूँ बचा तो ना है। होइ गए भैया, अब चलित बाटे। टिक, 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 टिक। यार, पता नहीं केकरे कहे, लड़का हमार एकदम बौरान है, एका 5000 रुपया दी तभी गोला लेके आई। हमरे सबके जमाने में 10 रुपया बहुत रहा। हम कही तो दे दो पैसवा। अबे तोरे समझ में ना आवा, हम कहर की लाई देबे गोला, तू परेशान ना हो। लावा गोला, हम नाई दागब, हम अपने पैसा के जाब खरीद के लेबे, हमें पैसा दियो, हम खरीद के लेके अइबे। हमें दियो, मैं न देबो तो हम जाब ना घरा। कहाँ ना जाबो? कहाँ ना जाबो? भाग जाओ ना, भाग हमरे घर से सारे, हम ना दे पाए पैसा वैसा। ए, तो हमें दे दियो। जब ना है तो कहाँ दे दी? तो कहूँ लाइ दियो। भाग जाओ ना, आज हम तोहार गटेवा काट ले, बताइ दी थे, तू बहुत खून पी लिहो हमार। ना तो हमें पैसा दियो। का करे कौरा कि जाओ मटिया पाट दियो तब देबे। तब दिया तो रहन, 100 रुपया काहे नहीं लिहो? तो 100 रुपया में गोला आवत है? तब का रुपया में आवत है? 5000 हम बचाई। हमरे लगे ना है 5000 रुपया। तो कहूँ से लाइ दियो ना, तो हम घसिया काटे ना हम जाई थे घास काटे। हाँ, तो चला चलो, तू काटो घसिया, अब देखो तोहार का करी तब। नहीं मनबो? नहीं मनबे, हम बताओ कहिया देबो, संझा भर में देबो कि सुबेरे देबो? अरे यार, 5000 रुपया कहाँ से हम ले आए जुरते हो? तो कहूँ से लाइ दो, खेत बेच दियो एक बीघा, है ना? इनके गोला खातिर ससुर के हम खेत बेच दी। भाग सारे भाग, जा कमाए तब खरीदे। साला दिमाग खराब है इन्हें, पैसा मांगो तो देबे न करी। का रे भंगरिया, का करत हिस हियाँ? पटका पर छितरा जाबा, सोझ ना बोलाए पावत हो, भंगारी नहीं कह पावत हो। अरे सार, तो भड़कत का हो हमरे ऊपर तू? उठा के फेंक देबी पनिया, मर जाबो, समझ में आवा? का भवा यार, इतना गरमात काहे खिसते? बा यार, अपने बप्पा से पैसा मांगे ना, गोला खरीदे के देते ना है पैसा यार। तो काहे ना देत हो यार? तोरे बप्पा के तो बैंक बैलेंस तमाम गरुआते है। हरामी है सार, कंजूस करत है, कंजूसेपन करत बाटे। कंजूस है, सही बात कहत हो तू यार। तब दिवाली में यह गोला वाला लायो कि नाहीं लायो? यार देखो, जले पर नमक ना छिड़को, कहे थे जब नाहीं पैसा होती तो कहाँ ले आए यार? हम तो भैया लाए न यार, राकेट लाए न है, सब बहुत महंगा महंगा गोला लाए न, सना वाला लाए न, बम गोला लाए न। अरे तो तोहरे पैसा है, तू लाए भैया, हमरे पैसा ना तो हम का करी? तब दिवाली नाहीं मनइबे असो? हे भगवान, जब पैसवै ना यार, तो कहाँ से मनाई लेबे यार? तो कमाओ ना, पैसा ना है तो। तो कहाँ चला जाए कमाई ली? 4-5 दिन है भाई, बहुत व्यवस्था होइ सकत है। कुछ ना व्यवस्था होइ सकत है यार। हम काम बताई, करबो? हाँ यार, बताई दे तो कइ ली यार। कौन काम करे? अरे बहुत बढ़िया काम है यार। बताओ। 4-5 दिन में तो कम से कम 5-6 हजार रुपया कमाई लेबो। तो 5000 का हमें कमाओ है भाई। हाँ। हाँ। तब चलो और का हमरे साथे। तो कमाओ तो बताओ। चलो रस्तों में बताई ना है। और ये नहीं बताइबो? यही रस्ता क मामिला है, अब्बे केहू आई जाए तो सुन लिए, दिक्कत होइ जाई। अरे यह केहू ना है यार, बताई दो यही। चालू रस्ता है हो। अरे केहू ना सुनी यार, बताई दो। सिगरेट वाला थोड़ी बात है। ना भाई, हम सिगरेट ना पीते यार। सिगरेट पिए के बात ना करी थे यार। हाँ। रस्ता में यहाँ बताए वैसे सीक्रेट बात है, वो काम ऐसे रस्ता चलत ना बतावा जात। चलो, चलो, चलो। बंगारी भैया। हाँ। अब तुका मिशन बताई दी कि कैसे कैसे काम करे के और पैसा अइठे के है। हाँ, बताई दे भैया। कान लाओ। समझ गए हो? अरे एकदम समझ गए भाई, लेकिन एक बात है यार। हाँ। पहला चक्कर करे जाई थे, अगर कौनो दिक्कत होई तो? अरे हम हन ना यार, पीछे खड़ा रहबे, कौनो परेशानी होई तो तुरंते हम आई जाबे। हाँ, तब ठीक है, तब कइ ले जाब, कौनो दिक्कत ना है। बचाए लेब तुका, तू परेशान ना हो, खाली जस कहे ना वैसे करो। अरे बिल्कुल, बिल्कुल। और एक काम करो। हाँ। यही रख लियो यंत्र, तोहरे कामे आई। बस समझ गए हमें का करे के। हाँ, हाँ। हाँ। कुल बताए दिया ना है, तब उतना तो होशियार है ये। हम संभाल ले भैया, तू खाली अब जाओ यहीं से। हाँ। हाँ। तो हम जाई थे, अब पिछवे रहबे तोहरे, तू परेशान ना होयो। हाँ, ठीक है? ठीक है, ठीक। ले भैया। कौनो देखातो ना है, ला मार दे धनवे। का भैया, ई का करत हो? के हो बाबू? ई धनवा का करे भरत हो? ई धान हुए भैया? हाँ। हमरे नाय देखात बाबू, तब का करी हो? नाय देखात है? बाबू, रस्ता भुलान हन। कहाँ हन हम? ई महिनकू के घर हुआ है। कौन महिनकू बाबू? महिनकू के नाय जानत हो? नाय बाबू, हम महिनकू का जनते ना हन, कौने गाँव रहत हैं। हाँ। ई कहाँ हम चला आन बाटे? अरे दिन बैठक पुरवा। ओ, हम जात रहेन अपने घरे भैया, तुम्हें निपकाए देते बाबू। अच्छा ठीक है, निपकाए दीत है। हाँ। ए भैया, संभार के ले चले बाबू। हाँ, चलो। लागत है अंधा ना है, खाली बना भर है। अब कैसे चली बाबू? ऐसे? चलो ऐसे, हाँ, ऐसे चलो। ठीक है, ठीक। चलो। अब कैसे चली भैया? बस चलो, सीधे रास्ता हम तुम्हें बताए देते ही है। चलो। यह रास्ता वैसे सीधे ही चला जाओ निकल के। तो ये सीधे गवा भैया? हाँ, सीधे गया। तो ऐसे तो धान बैठा हुआ है, गन्ना है, वैसे नाला है, वैसे गाँव है। तू अंधा ना, खाली बना भर अंधा है। का यार, ये दुकान अरे यार, का जब वो मरबे ना किहिस, तब कहाँ तुहका बचावे चला आई? मरबे नहीं किहिस, मार डारत तब तो बचावे। बा, हथियार थोड़ी लिहा रहा कि तुका मार डारत। अरे भैया, गटइया दबावे जा रहा हमार। ओहो। अब दिवाली दिवाले रह जात हमारा। का बताई यार, हमें नहीं पता रहा कि इतना खतरनाक आदमी है। हाँ, अपने रास्ता बताए के अपने पीछे भाग जाबो यार। चलो यार, ये मिशन में नाई सक्सेस भयो, अब दूसर मिशन बताइत है। तू जब इहे लुकान देखत रहो कि हम आते गए ओकरे घर धान भरे, हाँ। तो तुका उहे आड़ पड़ोस में रहे के चाह रहा, जैसे पकड़ रहे, जैसे छोड़ाई देते हो। अब यही तो देखत रहे, ओके घरा वहाँ समन्वय तो है यार। हाँ, तो समन्वय भैया तो लगा तक तो आवे के चाहिए यार। तू दिया लगाए रहो, देखत रहन यहीं से यार, कौन जरूरी रहा, इटवा उटवा ना है कहीं तो तू औ तो पकड़ लेते कि बाबू रहे तो आन्हर है, कर नाई बिलगाते छोड़ दियो। हाँ, ये बात तू सही कहा थो। तब तू यहाँ लुकान ऐसा बिलरौन घती झांकत बाटे यार। अब बोरवा तू ससुरो जब भरत रहे तो जल्दी जल्दी भर के ओकर लेते, तब तू लड़कवन घतिन एक एक मूठा भरत रहे हो। अरे तो डरावनो, डर लाग रहा ना कि मतलब कोनो आए ना जाए। हाँ, बतिया तोहरो सही है यार, लेकिन अब चलो दूसर दिमाग बताइत है ना। यार, अब की कोनो ऐसन दिमाग बताओ ना कि जौने में हम बाजी मार दी। हाँ, बाजी मार दियो और अब से हम बचाए लिए पक्का पहुँच जाब ही हम। अगर अब की कहूँ ना बचायो ना, तो समझ लो कि हम तुहका बहुत भयानक मार मारब। अरे पहुँच जा भैया, भरोसा रखो हमरे ऊपर। हाँ, तो अब की बताओ कौन काम है? अब अबसी तुमका जानत हो? हाँ। गूंगा बने के है। गूंगा? हाँ। हाँ, हाँ, बन जा, गूंगा वाला एक्टिंग हम कइ लीत है। हाँ, गूंगा वाला एक्टिंग कइ लो, पिक्चरवा में देखन ना हो यार, तू कइ लिया। देखे हैं, लेकिन गूंगा बन के करे का रही? उहइ करे के रही, और का, हथवे साफ करे के रही। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। आओ, चलो। Follow me. Hello, अरे भैया, खेतवा जोत जाई? हाँ, अरे धनवा कट गवा है यार। हाँ, तो का जोत दो 4 बजे, ठीक है? हमें अलगे जाए के है। ठीक है, तो जल्दी आए और का। सार देखो कै बजे आवे, फोन करके फिर पछताइत है, आवत कि ना आवत है। नहीं तो दूसरा कहीं जोत दे हैं, लेकिन जोतवाउ तो है ही ना। चलो ठीक है, अब दोबारा मैं फोन करीत है। ठीक है, ला फोन उठाई। हे भैया, फोनवा हमार रहा ही हो। ए? फोन ही रखे रहे हैं। ई का हो? ई का, ई का हो? ए, यहरिया हो तू, ई का हुआ? ई फोनवा रखे रहे, फोनवा का गयो हमार? हाँ? हाँ? ई फोनवा कहाँ हुआ? हाँ? ई का हुआ? अच्छा। तो गूंगा हो भैया? अच्छा, अच्छा, ठीक है, लियो 10 रुपया। और लियो, और मोबाइल वोबाइल। तुका दलिद्र हम लागत बाटे। ए, तो गूंगा नाहीं रहे? हाँ? हाँ? गूंगा नाहीं थे? हाँ? हाँ? गूंगा नाहीं थे? हाँ? अरे भैया, रहे दे यार। गूंगा नाहीं? हाँ? ए सार, फिर भरभंड कई दिहिस। का यार, तो हमें उल्लू समझे हो का? अरे यार, हम का उल्लू समझे हन? कवन जरूरी रहा तुमका हमें बोले कहीं है यार? अरे तो यार, इतना तेज तेज मारे जात रहा तो का करी यार, ना बोली तो। अरे साले, मारे के पहले तू बोल दियो है, एका तो ध्यान रखो। खुदे बताओ, 10 रुपया दे रहा हूँ, का हुई? 10 रुपया में यहाँ का हुई आजकल यार, इतना महंगाई है, 10 रुपया में मुन्नो गोला ना आवत है। बे यार, हम लागत हम अबकी दिवाली मनाई नहीं पे तोहरे चक्कर में यहाँ यार। मनाए पइबो, मनाए पइबो भैया। अब तो घंटा मनाई लिया बे। अरे भड़कत काहे खो यार? का भड़कित का हो बे? जोन काम बताओ तो यार, उल्टा सीधा बताओ तो, गूंगा वाला बताई दियो, हुआँ बहिरा अंधा वाला बताई दियो। अरे यार, तू मोबाइलिया जब चोरी किहो रहा तो तुरंत लेके भाग लेते, वहीं रुके कौन जरूरत रहा? यार, जुरता कैसे रुक? अब हम अउते ही रहेन यार। अरे भाई, कहूँ बचपन का गूंगा हन यार, एक्टिंग करत रहन, भूल से बोल देहन। हाँ, हाँ, भूल से बोल दिहो। ज्यादा तो नहीं मार दिस? अरे यार, भाग न ली तो मार डारत यार, बहुत मोट के रहा यार, पता नहीं के रहा। बैठो गाड़ी पे, यहाँ दूसर दिमाग बताई। कौन दिमाग? जैसे का का किहो तू अबही तक? अरे अंधा बन के गेन धान चोरावे। हाँ। वह पकड़ गेन। हाँ। दूसर काम अब की गेन, वो मोबाइल चोरावे, वह पकड़ गेन। हाँ। अब का बनी भैया? अब वह बचा है एक ठो। का? सियन काट दी? सियन नाई काटे के भैया, इतना लंबा हाथ मरबो तो जेल होई जाई। तब कौन काम करी? अंधा बन्यो, हाँ। गूंगा बन्यो, हाँ। बहिर बन जावा और का, तीनों पूर होई जाए। तो बहिर बन के कैसे लुटबे? अरे है दिमाग भैया, तू समझते ना हो बात कहीं। हाँ। हाँ, बहिर बने ज्यादा फायदा रहत है। चलो ठीक, अबकी बहिर बन जाई तो भैया, अबकी आखिरी चक्कर तहार कहा मानी, तो ओकरे बाद में हम कौनो काम ना करब, जोन करे कोई अपने मन से करब। अरे यार, तो अपने मन से क्या, तू का गोला ना दागे खाए? तो गोला तो दगही के भाई, लेकिन यार तू यार जोन बताए यार, मोबाइल चोरा ली तो बेचित कहाँ से यार? हम बेचवाई दीत ना ओका, तू बैठो, ज्यादा दिमाग न लगाओ। मोबाइलिया हम तहार बेचवाई दीत भैया, हमहू तो कुछ कमीशन लेके रहा मान। कमीशन? हाँ, तब तो चोरिया करवाई थे। अरे हमहू रिस्क ली थे बाबू। तो बचावे तो कहूँ ना आयो। बचाई, बचाई, बहुते रहे, लेकिन अब तो भाग लियो तो हम का करी यार। बताओ, 4 बज गया सार, अबही तक खाए नाहीं परा। नाहकम सुबेरे मार दिया रहा, लागत है गुस्सा कहूँ भाग तो नाहीं गवा। कहाँ पता लगाई ये का जाई के? काका जयराम। अरे भैया, बहुत नीक समय से आयो है हो। हाँ, का होइगा? ई बताओ, हमरे लड़कवा के देखो, भंगरिया कहीं है? भंगरिया के तो हम नाहीं देखा है। अरे सुबेरवा सारे एक दुइ झापड़ मार का दिहन, अबही तक देखाबे नहीं किहिस। अरे तब लड़के जब थोड़े जवान होए लागे तब नाहीं मारा जात है काका, तू नाहके मार दिहो का। गलती किहिस भैया, बताओ, जबरदस्ती कहत बप्पा 5000 रुपया दियो, गोला लइबे, पता नहीं का। हम कहेन भैया चला जा मुन्ना गोला ले आओ, दाग ले, दिवाली है, त्योहार है, मनाए ले। कहत नाही, फलाने के लड़का इतना महंगा लाए है, हमहू लाइब। तो भैया अपने औकात के बराबर करे के चाहिए ना। सही बात है, अपने औकात पर चले के चाहिए। अब ससुरो 5000 रुपया तुमसे गोलक मांगे लागे। भैया बताओ ना, घर में खाए ठीक ना है, 5000 रुपया कहाँ से देइन है बताओ? लेकिन काका तुहू बहुत कंजूसी करत हो यार, तोहरे खाए के ना ठीक है, काहे झूठ बोलत हो मने? अब बच्चा बताओ, अरे कौनो मेर जीविका चलाइत है अपन। जीविका चलावत हो, बैंक बैलेंस किहाँ रखे हो, बताओ तो हमें जीविका चलत है। तो खेत बारी तू लुटाई दी, लुटाई दी, तोहर मतलब है? अरे ना लुटाओ तो लड़कियन का यहाँ मायूसो नाहीं करा जात है। दीपावली साल भर में एक बाजी आवत है। अरे तो ससुरे के लाई दी तो बताओ, 3 दिन पहले लाई दी, अब सार दाग वाग के उड़ाई दी, फिर कही बप्पा दिवाली एक दिना दियो, तब का दियो ठंगत? हाँ, बतिया तो हाँ ठीक है, लेकिन अब जवान हुआ थे, मजे मजे तो हाथ ना उठावा करो, ना कहूँ गलत कदम उठाए लिए तब। अरे ससुरे, गलत कदम कैसे उठाए ले हैं? इतना रियासत जान, तू जानत है कि बप्पा धरे हैं ना, यही ले अंगरात रहा। औ काका तोहरे खिया जौन छगड़िया वगड़िया रही हो? बेच दिहन हो। बेच दिहो, काहे झूठ बोलत हो, ऐसी बान्ही ही। पाए वो हापन ना हुए हो। हाँ काका, मने कहूँ हम का जानते हो नहीं यार, अब सबसे नाई बताई थे भैया, सारे मुहारे बान्हा रहते, कहूँ चोर चोहरी खोल ले जाए। हाँ, हाँ, सही बात कहा तो। अब आओ कुछ माल मुद्रा। काव चकर मकर ताकत हो यार, यह गरीबे कुटिया है, काव देखत हो? सही है, सही है। चली थे काका ना। तो बतायो नहीं लड़को, कहूँ देखे हो हमें? देखब तब बताइब। नंबरवा दइ दियो ना, फोन कइ देब तोरे लगा। अरे रहइ दो यार, अइबे करी कहूँ से घूम टहर के। अरे नाही काका, नंबर दइ दियो, जैसे मिले तैसे हम फोन करब तोरे लगे। चल आओ ले लियो। ले लिख दियो। 98733067। अच्छा, अच्छा। नंबरो नाई रहा तहार, देश परदेश चला जाई थे तो बात बात कहीं नाई हो पावत है, वो हाल चाल करती। अब कहो। हाँ। अब की तुहू बहुत बढ़िया माल काटे हो सुनेन है। नाही काका, बस खाली 1 बीघा तो लिखाए पाएन है। पैसा कमाने में ठीक, लेकिन अब बचत ना है। नहीं, नहीं, उन्नति किहा रहो, लेकिन ऐसे होटल में बैठा चाय पियत रहन, तब वही बतवात रहे सभे कि फलाना की बहुत नीक माल काट दिहिस। चलो ठीक है काका, अच्छा हम चली थे, हाँ, ये सब बात हल्ला ना करा करो यार। अरे हम्मे कवन जरूरी है कोही से कहाई खो। चली थे, अच्छा। चलो, लेकिन मिली तो बतायो जरूर। बताई नहीं तो दुई थोपी मार घरे पहुँचाई देब काका। ठीक। अइबे करी ससुर, कौनो लड़का लोहरी है कि भुलाई जाई घर। कहाँ रह गवा गड़िया सुधार के, कह रहा अब्बे आइत बाटे, तब से भाई दिखाई नहीं पड़ा यार। बार गोला लाख में देर होत है। हे भंगारी। अरे यार, कहाँ मर गए रहा? मर नाई गए ना, पोल लावे गए ना यार, तोहरे घरे चला गए ना। का बात करो तो बप्पा हमें पूछत तो नहीं रहे? बप्पा तोहरे पूछत रहे। हाँ। कहत रहे भंगरिया का मारे नहीं, सुबेरवा नाई दिखाई दिहिस घरे। हाँ, तो सुबेरवा नाई गए ना यार, 100 रुपया देते, बताओ गोला लावे की है यार। नाई तब समझाए ना कि मने लड़का जवान होइगा है, थोड़े जौन कहा ओका माना करो। खनो खाए नाई गयो घरा हो। नाई गए ना, होटल लावे गए ना, चाय पिए ना, 5 रुपया रखे रहन बस। 1 घंटा में यहाँ गयो, चाय पिया आयो, हमें झूठो नाई पूछो। अरे तो 5 रुपया में आधा आधा पिया जा चाहवा। हाँ, हाँ, बात सही है। अरे यार, हम कहत रहेन कि कहूँ ताल तिफाक नाई बैठत है, सब जगह भच्छते हो। यार देखो, दुई जगह गए चोरावे, कहूँ जुगाड़ लाग नाई। हाँ, नाई लागत है, वही तो हम दिमाग बताई थे, तोहरे घर गए ताड़त रहेन। लेकिन कौनो सामान हमें देखा नाई कि तोहरे घर के कौनो सामान चोरी कइले। हमरे घर के का चोरेबो बप्पा, हमरे बहुत होशियार हैं, जेवर, पैसा सब कुछ बैंक में रखे बाटे। हाँ, तो उन्हू से बड़ा होशियार हम हन, तुका दिमाग दीत नाई है यार। कवन दिमाग बताओ? तोहरे घरा ई छगड़ी बान्ही ही दुई ठू। तो? बा, वही हाथ सफाई लियो यार। बोल लियो यार। हाँ? घरे सामान हमरे भी हार हार हम घूमे टहरी तो बताओ। अब भाई अलग पकड़ जात हो। भाई यार, दिमाग तार बहुत तेज है यार। जैसे अलग पकड़ जात हो तो मारा पीटा जात हो। हराम के चोराए बप्पा मौके पहुंच गए तो का कर, या तो मुंह में कुछ लपेट ली। मुहा में यहाँ लपेट लियो, पहचान न पावे। हाँ। और वही थोड़े बहिर वाला एक्टिंग, क्योंकि सुनिन नाई पाई थे, गोहरइबो करी है। हाँ, हाँ, तो पहले चला जाओ, हाँ, पहले चला जाबो, और फिर मान लो पकड़ियो ले हैं, तो कह दो कि हाँ, हाँ, किहा हो, मतलब बहिर हो तू, सुनिन नाई पावत हो। कहूँ मुहा देख लेन तब? मुहा देख ले हैं तो घर का ही बात है यार, एक दो झापड़ मरिहे, ओकरे बाद छोड़ दे हैं। सही कहो, सही कहो। सफो मर जाए, लठियो ना टूटी। ना टूटी। हाँ, ई कहो, अगर घरा चोराई पकड़ी जाब, तो सबके बप्पा गलती पे माफ कर देते, वैसे हमरो बप्पा हमें माफ कर दे। दे, कोनो चीज के दिक्कत ना है। हाँ। और कहूँ ना पकड़ गए हो, तब बेचो, और 5000, 10,000 जौन उड़ावे क होई दुई छगड़ी ही, उड़ायो। नहीं, पहले एक चोराई के बेची, फिर दूसरे दिन एक चोराई के बेचब। हाँ, दुइ दिन मा चोराओ। पहले करिक्की के बेची थी। हाँ, पहले करिक्की के बेचो। और भाई, दीपावली 5 दिन बचा है। अरे, 5 दिन मा तो हम पाँचों छगड़िया बेच देबे। बेच दे। और घरा झूठे जाए हल्ला कह दे कि चिकवा में वो, मतलब, चोर उदियाने, छगड़ी चोर। हाँ। बस नाव जाए उनके कुल का मजा मारब हम। बहुत बढ़िया, तू दिमाग लगावे लागिस हमरे से थोड़ा। दुई दिन कमो करे न चोरी वाला, भले ना एक सक्सेस भे, लेकिन दिमकिया आए गए हमरे पास। अब दीपावली कहूँ जगाए दियो भाई ना, तो जिंदगी भर चोरी करो। नहीं, घरा तो जगाए ले जाब, क्योंकि बप्पा सोते रहते हैं दिना भर। हाँ। वो सोते में निपटाए देबे। नहीं, घरा छोड़ बहिरो अगर जगाए ले गयो, तो फायदा रही है, धंधा बनाए ले चोरिये वाला। ना, अभी धंधा बनाए ले ना, मैं बढ़िया बड़ा आदमी कुछ दिन में बन जाब, चार ठो मनई रख लेब, अपना अड्डा पर आप और चार मनई से चोरी करवाई। हाँ, एक काम करो। हाँ? अब तू जाओ अपने घरे और मिशन पे यहाँ लाग जाओ, हम पीछे हन, कौनो दिक्कत हुई तो आई जाब हम। ठीक है, ठीक। हाँ, जाओ तू। हम्मे कौनो सारेन के ऊपर विश्वास नाई है हो। आवर है खदेरुआ, कुछ हमें शक लागत है। दिवाली के माहौल है, लाई छगड़िया बांध दी, अरे नहीं सार खोल ना ले जाए कहूँ हो। अरे यहीं बांध दी, नहीं कौनो खोल ले जाए, बस रह जाबो मुँह बनाए के। तो सार वही भंगरियो भाग गवा कहूँ, तुम्हें के चराई अब बान्ही खोली। बान्ह दिहन, अब करी आराम एक घंटा, देखा जाई। हे, हे, कवन होय रे, कवन होय? हे, सुन रे, सुन। चल, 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 चल। अरे अब के हो, के हो, के हो छगड़ी हमार खोले लिहा जात हो? के हो बाबू? कहाँ रहत हो? हैं? कहाँ रहत हो सार, छगड़िया हमार खोले लिहा जात हो? का कहा था बाबू, नाहीं सुन पाई थे हम। नाहीं सुन पाते सार, मुँह देखाओ, मुँह में दाद होइगा है, का मुँह हो? केकर मुँह? छोड़ सारे, पहले का छगड़ी छोड़। अरे लाई जाई थे हम यार। अरे के हो, के हो भैया, मुँह देखाओ, के हो, कहाँ रहत हो? खाना खाए नहीं जाते, घरे जाई थे। भंगरिया, ई सार तो चोरी करे लाग्यो। चोरी करे रहे कि ले जा रहे चरावे? ई मुँह में कपड़ा बांध के चरावे जात रहे हो? हमें सही सही बताओ सार, तू हमार नाक काट लेबो का? जब पैसा कौड़ी नाहीं देबो तो चोरइबे करब। जब सुबह कहो जाओ गड्ढा पाट दियो, जाओ ई कइ लो, ऊ कइ लो, जब कमवा के कहें तब हमें 100 रुपया पकड़ा रहो गोला लावे की यहाँ। तो कई रुपया दी, कई रुपया तुहका देई, बताओ? हमें 5000 दियो। हम ना दे पाइब। अब जौन करम तू किहो हो दोस्त, ठीक नाहीं किहो है, का जाने रहो। का नाहीं ठीक किया नहीं? जब तू पैसा नाहीं देबो, पूरा बैंक बैलेंस बनावत हो, तो हम चोरइबे करब। का सारे, तैं गोला खातिर चोरी करबे? हाँ, चोरी नाहीं करब, खेतवा बेच देबे। का भे हो काका? अरे भैया, ई तो मैंने अब तुझसे बताए नाहीं रहा हो कि भाग गवा है सार कहूँ। बताओ, अपने घर में चोरी करत रहो, छगड़िया खोले लिहा जात रहा गोला खातिर। अरे काका, छोड़ो हो। छोड़ी? अरे, तब मने लड़का है का जान ले लियो तू? लियो, तोहरे कहे छोड़े दी थे। भंगारी। का? जितना तू बच्चे है ना, ये सब हमारे प्लान ना है, और तोहार हम खाली आँख खोला चाहत रहेन। मतलब? काका, अब तू कहीं हम बताई दी थे राज के बाद। हाँ, हाँ, बताओ भैया। ये ससुरो तीन जगह चोरी किहिन। अब तीनों जगह मारा गए। का रे? हाँ। नहीं, नीक किहो, नीक किहो। हमार मकसद ये रहे, नहीं, ये दिखावे के रहा कि पैसा कमाब कितना मुश्किल चीज है। जवन कुछ हुआ है घर मा, वही में यहाँ आपन होली, दिवाली, तर त्योहार मनाए लियो। ज्यादा रुपया के बजट ना बनाओ। हाँ, ज्यादा रुपया के बजट ना बनावा करो। समझो ससुरो, ऐसे सीखो कुछ। अब हम अपने लड़का का यहाँ 100 रुपया दिया ना, 100 रुपया में यह सब कुछ करी, ज्यादा रुपया नाहीं मांगत है। बहुत नीक काम किहो है भैया, कम से कम इनका आँख तो खुल गया होई। दियो काका, कै रुपया लिहा हो? 100 रुपया दियत रहन भैया, नाई लिहे। ले ले 100 रुपया, जा भाग, ले आओ। ले लेबे ना, समझ गए हम, चलो घरे में दे दो। या लियो, और हम लाए दिया। ठीक है, चलो।